जो तुम्हारे बगल में बास्केट रखा है, उसमें सारा बनाना भर लो। का कहत हऊ? बनाना? कौन ची बनाना? दो चार अक्षर पढ़ ली होती तो कुछ खराब हो जाता? बनाना बोल रही हूँ, बनाना। बनाना मीन्स केला। बड़ी आइल हऊ फारसी बोले। रुका, एगो गाना गा के ना परेशान करत ही एके। छमक छल्लो छैल छबीली, कहते हैं मुझको रस रसीली हो, हो, हो। छमक छल्लो छैल छबीली, कहते हैं मुझको रस रसीली। अरे रहने दो, रहने दो, आज तुम व्रत हो, इतना गाना गाना तुम्हारे लिए अच्छा नहीं होगा। बरत? कैसन बरत? इहवा तो केहू ना बरत ह। ओहो, कौन सा मैं अंग्रेजी वर्ड फास्ट बोली हूँ? व्रत ही तो बोली हूँ। अच्छा, अच्छा, तब्बो हम ना समझे कि व्रत मतलब का होत ह। अरे आज तुम भूखी हो, उपवास की हो ना? ऐसे ही रहबू ना, तो हम बहुत जल्दी तोहरी जैसा से बोले सीख जाइब। अरे तुम सीख कर क्या करोगी? कितना भी सीख लोगी, रहना है तुम्हें गांव में ही। कहत ही ऐसे जैसे लगत है पूरा बम्बई लिखवा लेले ही। हमको फल दियो, हमको फल दियो, हम फल खाइब। आ गइली आफत वाला चंपाकली बुआ के लइका। अम्मा काली हमार, जाके मांग ले, चुकुर, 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 चुकुर बैठ के खा ले। हम भूखी प्यासी हई, तोहई दे दे तो हम का खाइब? हमके पूरा अजूरी भर के चाही। अरे, ये अजूरी क्या होता है? हमें तो बहुत मजा आवत है जब ई कुछ ना समझती। अजूरी का मतलब होला पूरा हाथ, पूरा हाथ, दोनों हाथ भर के। अच्छा बेटा, जाओ तुम चारपाई पर बैठो, अभी मैं सारा फल ढूंढ लूंगी तो फिर लाके तुमको दे दूंगी। हाँ, जल्दी लेके आई यहाँ। हाँ, मैं जल्दी ही लेके आऊंगी। कहत देलू कि मैं आऊंगी, अब्बे लेके जइबू ना, कुल खा घलिए सो हमन के कुछ ना मिली। हम त कहत हई, अब्बे हमन के इहे बैठ के दू दू मुट्ठा मार लेत ही जा। किसको मार दोगी? तोहरा तो कुछ समझ में ही ना आवत हवे। अरे जमुनवा चला दू दू मुट्ठा मार लें जा। जामुन? जामुन को मारोगी? ओहो, अरे का हमर अम्मा का नसीब, कैसन पतोह पा गईनी ई। अरे मार देहला का मतलब जल्दी से गबर गबर खाई लें जा। ओ, अब समझी, लेकिन मैं चोरी वोरी नहीं करती। हाँ, बड़ी आइनी सत्यवादी हरिश्चंद्र राजा बने। अगर ऐसे ही सती सावित्री बनबू ना, त ससुरा में खाए के ना मिली, खाए के। हमरा देखा, हमरा भूखी पियासी का नाटक करके इयर फल फूल भी खा लेत ह, आ उधर चार चार पाँच पाँच गो रोटियो गप लेत ह चुपके से। तरह से खाई, तब ससुराल में काम चली। इतना काम करे के पड़त है। अभी तो हम भूखी पियासी का नाटक करके कहब कि हमके कमजोरी हो गईल है, तो सब कोई मिल के हमके ग्लूकोज चढ़ा दी, ग्लूकोज। अरे, ये ग्लूकोज क्या होता है? अभी तक तू ग्लूकोज ना जानत हऊ? पता नहीं का शहर में रहत हई। अरे, जौनी बोतलवा में पनिया रहत है, पातर पातर उज्जर उज्जर तरवा रहत है, आ सुइया हथवा में घुरेस के पनिया चढ़ावत है। ओहो, ग्लूकोज के बारे में बता रही हो? अब तो तुम बहुत चालाक हो, ससुराल वाले को सिर्फ परेशान करती हो। तू हो, तू ना परेशान करके रख देत हू, एप्पल बनाना चेयर मेयर कुल बोलत हऊ त। आई मार के जा, आ जाके कुछ छुरी लेके आवा। छुरी? ये छुरी क्या होता है? भगवान, चक्कू जाने लू, जाके चक्कू लेके आवा। ओ, चाकू बोल रही हो? मैं क्यों जाऊं चाकू लाने? मैं तुमसे बड़ी हूँ और तुम मुझको कहती हो चाकू लाने के लिए? तो तुम लेकर आओ चाकू। तुमको शर्म नहीं आती अपने बड़ों से काम करवाते हुए? एमा शर्म का आई, जब केनो बात समझतू नहीं खू त का शर्म आई? जे कुल बात समझे त जाना ओके बड़, आ जे कुछ ना समझे जाना ओके छोट। अबे ना उठ के गइलू ना त तुरंत हम भोजपुरी गाना शुरू करब, तोहार इलाज हमरी पास हउए। भोजपुरी गाना गावे शुरू करब, आ भगबू फुर से। अबे भोजपुरी गाना गाइब, आ तुरंते उठ के फुर हो जइबू। कुल दवाई के इलाज हमके कुल पता है तोहार। पायल हेराइल बाकी झुमका ए रानी, बोलत ना बाड़ू का बा परेशानी। पायल हेराइल बाकी झुमका ए रानी, बोलत नइखू का परेशानी। सैया जाई बजारे, लेते आई एगो कोको कोला। तुम भोजपुरी गाना गाकर मुझको भगाना चाहती हो? मतलब तुम अच्छे से जानती हो कि भोजपुरी गाना मुझे पसंद नहीं है। भोजपुरी गाना गाएंगे तो ये भागी जाएंगी। मैं भी जानती हूँ, तुमको भी मेरा हिंदी सॉन्ग पसंद नहीं है। अब मैं गाकर तुमको भगाऊंगी। ए हे, हमरे सामने फिल्मी उल्मी गाना मत गावा, जानत हू उ कुल हमके ना पसंद आवत है। तुम भी बहुत चालाक हो, अब मैं तुमको बताती हूँ। लेफ्ट लेफ्ट, आगे आगे, राइट लेफ्ट, पीछे पीछे, आजा यारा ले स्टार्ट पे। सर को घुमा ले राउंड, पैर सारा अप डाउन, इतनी सी ये बात बे। वो बंदा ही क्या है जो नाचे ना गावे, हाथों में तू हाथ थाम ले। दादा डांस पे चांस मार ले, ओ सोड़िए डांस पे चांस मार ले, ओ बलिए डांस पे चांस मार ले। ई कैसन गाना गावत हऊ, न सुर न ताल, कुछ समझी में ना आइल। लाल घाघरा, लाल घाघरा। तनी सु गा के आपन मुँह सही कर ले, पता नहीं कैसन गाना गा देहलू तू। भइल बवाल बंगाल आगरा, कइले बा कमाल, लाल घाघरा, लाल घाघरा। हाँ, अब जाके तनी मन ठीक भइल।